नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आती हो तो आप लोग शेयर जरूर कीजिएगा। ना धरती ना आसमां, ना चांद सितारा मांगता हूँ, सिर्फ आप लोगों के उंगलियों का इशारा मांगता हूँ। आप लोग सिर्फ अपने उंगलियों के इशारे से हमको आसमान की पहुंच पहुंचा सकते हैं। तो आप लोग जिस प्रकार आप सब लोगों का सपोर्ट करते हैं, उसी प्रकार आप हमारा भी सपोर्ट कीजिए। हम भी आप लोगों के बीच में आना चाहते हैं, कुछ दिखाना चाहते हैं और जो कुछ है हमारे पास वो सब बताना चाहते हैं। हमें कुछ नेटवर्क है, बैठी बैठ कर कोई दिखाता तो नहीं, आराम से बैठी। लकड़ी पकड़ी पता नहीं क्या हो गया है। बताओ, बढ़िया से बाहर खा रहे हैं, बिगड़ी का। अब दोबारा से जौन सुआंग है। तो का बतावे, ये तो कहूँ एहन बात ढंग से ना हो पावत है। अब अत्ती दूर चले आए हैं तो ये बैठ के नहीं सुधार है। साली। आ उल्टो। Oh no! हाँ, अब भगवान दाबे रहा उल्टो। हाँ, हाँ, हेलो। हैं? पता नहीं कौन में नंबर संबर दे दिए थे। हाँ, हेलो। सरहज पाए लागी। तू सरहज न हुओ? अरे, हम अपने ससुराल मिला रहा यार। जा। अच्छा, रखो, कोनो बात नहीं है। का बताऊं, कुछ आज हिसाबे किताब नहीं खात है। यहाँ क्या कर रहे हैं? हम हियाँ चाहे जौन करी है, तुमसे का मतलब है? बताओ, तुमसे का मतलब है? अरे, ऐसे ही पूछ रहे थे, यहाँ क्यों बैठे हो, कैसे बैठे हो? मोबाइल लिया हन, चप्पल पहिरे हन, लकड़ी बैठे हन। अरे, मेरा मतलब ये नहीं है, तुम यहाँ कर क्या रहे हो? क्यों? काहे बताई? काहे बताई कि का करी थे? हाँ? बताइए, बताइए ना। हम ना ऐसे काहे बताई, बताओ पहले। ना बताइए। कौनो तू हमरे गाँव का हो कि हमरे घर का हो, जब हम तुझसे बताई का करी त है, काहे बताई का करी त है? तो बताइए ना। ना बताइए। और जाओ, मूड ना खराब करो, हैं? मूड वैसे बहुत खराब हो गया है, 2-3 घंटा होइगा हमें अठी पहन बैठे, लेकिन हमारे को काम हो नहीं पाई। तो उसमें हम क्या करें? हम यही तो पूछ रहे हैं, यहाँ क्या कर रहे हो? काहे बताई? काहे बताई का करी थे? ना बताइए। ना बताई बहन हो। अच्छा, ना बताइए। हम कौनो में ना बताइबे, हैं, कि हम का करी थे। दिमाग खराब कर दिया। पूछ रहे हैं तो बता तो सकते हो क्या कर रहे हैं हम यहाँ। तोरे पास कोनो काम नहीं है? हमारे पास कोई काम नहीं। अरे, जब तुम बैठो। यहाँ हम क्यों बैठे हैं? धंसी जाओ यही से, और का है, बैठो। हम धंसे हैं, तू धंसो यही से। तुम धंस गए हो तो बताओ, निकाल दें। और हम क्यों धंस जाएं अंदर? चुपचाप बैठन यार, एक तो वैसे हमार हम तुम्हारे यार लगते हैं? तब का कही, तो बप्पा कही, दादा कही, फूफा कही, का कही बताओ? हमको ना दादा कहो ना फूफा कहो, चुपचाप हमें ये बताओ तुम यहाँ क्या कर रहे हो? फिर वो है क्या कर रहे हो, क्या कर रहे हो? तोहार नौकर वौकर होई हम, हाँ? जौन तू कहावत हम वह कही। ऐसे नहीं बताओगे? तू चले जाओ, ठीक है ना, मारब झापड़ पे बाहर तर मुँहा पे यहाँ के बाहर हुई थी। ऐसे नहीं बताओगे तुम? मारिन देई। बताइहो ना तू हमें। ना मनिहो, हम जान गए कि तू बिना लालच मनई बातें नहीं मानते हैं। चल फिर। तुम हमको जानते नहीं हो, मार तो दिए हो। हम इसीलिए खड़े थे कि तुम ऐसा कुछ काम करो, हमें पता चले कि तुम कैसे आदमी हो। तुम्हें पता नहीं हम कैदी हैं। हाँ? चलो, पता चल गया तुम कैसे आदमी हो। उठो, ले चलते हैं, अभी थाने में बंद करते हैं। कोनो गलत काम नहीं करते, क्या बकवास रहे, अब हम नहीं जान पावा, काहे नहीं करता है, वो फोन में हम बिजी रहे सरकार। मुझे पता चल गया, क्योंकि तुम इस इलाके के नंबर 1 गुंडे हो, क्रिमिनल। अरे ना, पता चला हमें अब। ये सब हम नहीं है ना, ये सब न कहो हमका, फालतू के इल्जाम न लगाओ सरकार हमरे ऊपर, हम ये सब नहीं है। उस दिन जो चोरी हुई थी उसमें तुम्हारा हाथ है। कहाँ हम चोरी चकारी नहीं करे साहब, मजूरी धतूरी करी थे। और ये हमारे सब खेत आए हम, तब यहाँ आए हैं बैठन। तुमने जैसे मुझे हाथ मारा तैसे हमको पता चला कि तुम कैसे आदमी हो, इसीलिए मैं यहाँ खड़ा था कि तुम ऐसा कुछ काम जरूर करोगे। खाली तो तुम यहाँ बैठे रहते, बताओ ये कहाँ फोन मिला रहे थे, सच सच बता दो अभी। हम मिलावत रहे अपने ससुराल, तब वो मिल गया सढ़ुआने। दोबारा फिर मिलावा मामा खिया, तब वो पता नहीं कहाँ मिल गया, कुछ जान नहीं पाए, वो पता नहीं कौन भाषा में बोला, तो हम जान नहीं पाए। सरकार, तू देख सकत हो, हमरे मोबाइल में है ना। देखना छोड़ो, तुम हमारे साथ चलो। नहीं, माफ करो सरकार, माफ करो, और रह जो अब की चक्कर है, दोबारा फिर कहूँ गलती पायो, तब तू हमका ले चलो, जौन सजा तुम्हें जान पड़ी तौन दिहो, लेकिन अब की चक्कर तो इसका मतलब है कि तुम दोबारा फिर हमें मारोगे? तोहरे ऊपर हमार कौनो औकात नहीं रही झापड़ चलावे, हाथ उठावे। अब की चक्कर छोड़ दियो। छोड़ दे? हाँ। सुधर जइहो? हाँ, बिल्कुल। हम वैसे ही सुधरे हैं, अब तू कहियो तो हम सुधर जाबे। हम पहले से सुधरे हैं, लेकिन अब वो का बताई, बहावा ढेला कहाँ वापस लौटी अब। तो गुंडागर्दी अब छोड़ दोगे? सरकार, हम गुंडा हइये नहीं हन, तो गुंडागर्दी कहाँ से छोड़ देबे? आज तुम नहीं मानोगे, तुम उल्टा ही बोलते हो। जी सरकार, हम बतावा है कि ना हम गुंडा हन, ना चोर हन, ना डकैता हन, ना छिंदरा हन, हम ये सब बला से दूर हन सरकार। हमको तुम पाठ पढ़ा रहे हो, हैं? अरे हम पढ़ावे वाले हन, हम खुदे नहीं पढ़े हन, तो हम आपका का पढ़ेबे सरकार? चल, मानोगे नहीं ऐसे? नहीं सरकार, हम कही थे कि हमें माफ कर दो, हम नहीं हैं चोर बदमाश डकैता। तो इस बार तो छोड़ दे रहे हैं, अगली बार कोई शिकायत मिले ना। नाही, कौनो शिकायत न मिली, हम शिकायत वाला कौनो कमवे न करबे सरकार। हाँ। लगता है तू अच्छा आदमी है। हाँ, हम अच्छा तो हइये हैं। चलो, इस बार छोड़ दे रहे हैं, अगली बार छोड़ेंगे नहीं। कुछ ऐसा गलत काम मत करना कि हमें आना पड़े। नहीं सरकार, तू जाओ, अब दोबारा न छोड़ो। कमेंट करके ज़रूर बताएं कि हमारी वीडियो कैसी लगी। हमारी वीडियो और भी देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हाँ भैया, लाल रंग का बटन जरूर दबाना और उसी के साथ साथ बेल आइकन घंटी को दबाकर हमारे चैनल को ऑल कर लीजिए, क्योंकि हर नोटिफिकेशन आपको मिलता रहे। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान। किसान।